खून पसीने की जो मिलेगी वो खाबै, वरना यारो हम भूखे सोई जाबै। या ललका जिज्जी है। का हो दखिनहा? आओ, आओ, आओ। तुहू का काटे कहे रही धनवा, का हो निहोरे के माई? नहीं दादा, हम नाई कही, इतना नाई फालतू है, कहबो ना करत तब चले आई काटे। अच्छा, कौने कमवा आई हो? या ललका जिज्जी, आपन बड़की जिज्जी क्रीम कलर का साड़ी पहिने ही, लाल लाल फूल बना है चकत्तीदार, लागत है कहूँ लंबा जात ही। ये दादा, यह साइत कहाँ जात ही, धान कटनी परा है? का जानी ललका जिज्जी, यह तो जाने क मारे आएन है तोहरे लगा कि तू जानत हिउ। केन तुहा बताए हुआ? भत्तोरिया के कुछ ना बताई, कलिया से हम बड़की जिज्जी दादा देखबे नहीं किहन। ये दादा बड़ा पकवान निहोरे के माई बनावत ही। आ ललका जिज्जी नवा नवा रिकित निकारत ही, खेते में बैठ के पकवान बनाओ, जे धान कटावे तेका खियाओ। अरे धीरे बोलो, भली भनाई सुन लिहैं। जवन पातर पातर कोहड़वा चीरे ही, जान परत है सोझा केरा तरा है। यो आइटम बनाई है का? अरे अब आपन आपन खुशी, उनका मन रहा कि जे जे हमार धान कटवाई, तेका बना खवाइबे। अरे दादा, हमरो मन कहत है ऐसे केहू धान कटाई खेते में खाए के मिले। तो का भा, तो कह देब निहोरे के माई से कि दखिनहो से कह देब आवा करे काटे। जानत ही दखिनहा अभी 4-5 दिन कटावे खन के। आ नहीं हो ललका जिज्जी, कुछ ना कहे वो है। आ दादा, उन्हें कटावे के रहा तो हम्मन होसाए के रहा। जाबू तू कहे तब वो हम बोलावे, ये हमें हम्मन आई आवे का कुछ ना कहे वह जायो। या ललका जिज्जी, आओ चली, आओ चली बड़की जिज्जी देखा। बहिनी इनका कटावे आई कैसे ऐसे चली? तुहू जवन बात करत हो ललका जिज्जी, जान परत है मजूरी पैबू। अरे व्यवहार के तरह कटावे आई हो, आ चली, आ चली, चलो, चलो देखे आवा जाए। हे, अभी वह तरकरिये छौंकत ही। अच्छा, चलो, चलो। कहाँ जाए परी देखा, घर ही हुइहाँ अभी। अरे, वसरवा तक गड़ियान रही। अब होइ सकत है बलुक खेतवा तक केन पहुँची हुआ। तब चल दखिनहिया झट से, नहीं तो जिज्जी चली जाइए तो उनका सड़ियो ना देख पावा जाई। हाँ, यही नाते तब कही था कि चलो, चलो, चलो। हाँ, आओ। अरे दखिनहिया, अब बतुआए लागो तो जिज्जी है कहली हमरे दादा कहाँ साड़ी है और जाके दाई रकम रकम के निकारे नहीं कहूँ। हमारा तो कही था चलो देखा जाए, हमारे लोग पूछा जाए कहाँ लिए ही तो लिहा जाए वैसे। किन्हीं का बात है जिज्जी, भेद नाई बतौती कहाँ जात ही। चलो तो कहा जाई ना अब्बे। ओ ललका जिज्जी जल्दी। आई था, आई था। ए, ई तो हमार ललकी दखिनहिया दुनो आवत ही। जिज्जी गोड़ धरी था। जिज्जी हमहू गोड़ धरी था। जिया सुखी रहा ललका दखिनहा। ई काहे आज तोरे कहती गोड़ धरी था? जिज्जी कहूँ जात हियो, तो फरज बना था गोड़ धरक का। हाँ जिज्जी देखो रोज भेटाइलू कहाँ कही था गोड़ धरी था। जब जात हू कहूँ तो कहा गए। ए हाँ रे ललकी दखिनहिया सही कहा थे। ए जिज्जी, लागत है बड़ा लम्बा जात हियो, जल्दी नाई अइबू, बेगवा भरा है। ए कहियो ललका जिज्जी, पूरा बेगवा फुल है। अरे चिंता ना करो, तोरे जल्दी अइबा। ए जिज्जी, तो कहाँ जात हियो? अरे सखी किहाँ जाई था, सखी किहाँ। तो जिज्जी, सखी किहाँ अपने जाइलू तो हमरो लोग का तो लइका जाइलू। फिर कब्बो चलत तो लाई चलत तोहरे लोग का, ठीक है? सटरन डम्मै पलान बनी का, झिनकुआ का बप्पा कहिन कि चली चलो, अच्छा मिलवाए लाई। बड़े जने कहाँ हैं? अरे वो पहुँचे हैं बगियावा तक, कहे रहे बेगवा लइका पैदल आओ धीरे धीरे, रहियम कनई नाई है बढ़िया रहा सपने गाँव। चिंता ना करो जिज्जी, अब बेगवा पहुँचा दे बगियावा तक हम हो दखिनहिया। हे जिज्जी, तहार सड़िया बड़ा नीक है। यह झिनकुआ के बप्पा लाए नाई रहे बम्बई से ती, तोहरो लोग को तो एक ठो दिहे रहन। ललका जिज्जी अपना निक्का बिछलिहे रही। तो जिज्जी जौन दिहे रही उहे तो पायन। हे तोरे तो जातो जवाब तो गुस्सा लगवाई देबू। आगे पटक दिहे रहन कहे रहन बिछलियो। अब जब बिच्छू जौन तोहरे लोग के पसंद आए। हमारा जिज्जी रिसियाओ ना दादा, बिच्छा का दिहे रही, बिच्छा गए, बकिर तो तोहरा वाला ज्यादा नीक है। तो का करी, पहिले कह दिए होतिउ, अब जब एका फाल लगवा लियन, ब्लाउज सियाई लियन, तो अब तोहरे लोग का नीक लागे लागे, नहीं तो पहिले ना दे दिया होइत। ये हमारे जिज्जी रिसियाओ ना, बड़ी सुंदर लागत है यह सड़िया मा। आई रे दादा, सही रे। देखे ललका जिज्जी खुश कर दिहन बड़की जिज्जी का। करो दादा, कहीं भर कहे ललकी तो नहीं है कहिस। अरे हमारे जिज्जी हम मनई में कहन है बड़ी नीक लागत है। चाहे चलो गंगा उठवा आइए, मना मा कहन है कि जिज्जी बड़ी सुंदर लागत ही। हे जिज्जी, तू तो अपन सड़िया फीको करवायु, हम घर ही तुरुप लिहन। ओ मोटे मोटे डोरवा देखात है। अब हत तेरे बउरहिया के हम कुछ नहीं फीका ऊका करे ना है। झिनकुआ का बप्पा चौराहवा पर लइगा रहे, वहीं फीका ऊका करवा दिहिन, फाल वाला लगवाई दिहिन। हमको जानी कुल करे लगावे। जिज्जी कट्टी ब्लाउजियो सियाई लिए रहे नहीं। छोड़ा तो न रे, तो खाली यह सड़िए निहारत ही का सियाई का पहिनी। कही थे झिनकुआ के बप्पा का जैसन मन कहत रहा तैसन सियाइन फराइन। कबो देखे रही हाली हम कट्टी ब्लाउज मा। जिज्जी जात ही लेकिन जल्दी आयो, मना नाई लागी। हाँ जिज्जी, चार झोंक बतुआई लिहा जाता रहा, मना निश्चिंत होई जाता रहा। अरे का करी रे ललकी दखिनहिया, हमरे बड़ा अमल रहा था तो उन्हन से बतुआए का है। हलिए भाग गई बा। सखी तो हमरे कहत रही आयो तो 8 बजे रहा, लेकिन 8 बजे नाई रह पाए। जनता ही झिनकुआ के बप्पा साथे जात है, कहूँ रुकता नाई ढेर घरी। ए हे ललका जिज्जी, तहार खनवा निहोरे के माई अगोरती होइहैं, बनि ग होई। आ जाओ भली भा, तू हमारा खाना लइ लिहो, अगर बैठी होई तो हियाँ खाए होई सबके साथे, जौन बढ़त तौन घरहूँ लइ जाए दइ देती, मारी घाटा करा छोड़ी। पता हमहू बाती बाती मा भुलाई गए नहीं। कैसन खाना हो? अरे हमारे जीजी निहोरे के माई का धान कटावत रहन, कहे रही कटाई दिहो पाँच छह मनई से गौवा मा। ओकरे बाद कहीं वहीं खाना बनाई खेते मा खायो सब नीक नेउर। बस गई दखिनहा कहीं बड़की जीजी जाती है, चली देखा, चली देखा। चली आन सब खाए होई दादा, वो सरान लल्लान पइबे। चलो जीजी, तुहाँ बाकी आवा तक झट से पहुँचाई दे जाई, ओकरे बाद खाई हम। या मोरी मैया, खाए के दाई इतना अकताई गई, झट से ती बैग मोड़े पे लाद ली। तो जाए ललका जीजी पठाई दिया वहीं तक, अब का जाई हम? काहे? आधे दूर हम मोड़े पे ले चलब, आधे दूर तू। कहो जीजी। हाँ तो का भाई, आधे दूरी भाई, आधे दूरी तू, दोनों मिली चली चला। चलो तो आओ सब है।